हाँ, तो हूँ। इनकरे कहे आओ जिन, बहुत अगलगौनी मौसी आहे। ए भगवान, का 20-20 रुपये देत हा प्रभु? इकट्ठे का करोड़ रुपये दे देते, अमीर होइ जाइत प्रभु। सुन बालक। के बोलता है? भगवान बोलते ही। अरे प्रभु। तोका ढेर रुपया चाही ना? हाँ, हाँ। तोका ऊपर आवे के पड़े। ए, तू जा भाड़ में, भगवान कैसे कैसे, हमका पैसा दे, हट। भैया जाता ना, तोका भगवान बुलावता है। भगवान बुलाता। कहाँ रहू, बकरी तो घरे आ रही चरावे। करबू तू का, चाहे जहाँ रही हम। अपने मन के रहबू का? अपने मन का हम रहब का, तोहरे मन का रहबै? बकरी केकरे बिना छोड़े रहू? तू करबू का? तू दुन्नो बहिन बैठ के वहीं हमार बुराई करत रहू। जौन बुराई करत रहे है, के देखे से देबू गवाही साखी? तू दुन्नो जनी जौन करत हम ना जानी। हाँ? का करी थी? का बा ठेला के? का करबू? करी थी दुन्नो जनी, का करबू? हमार मालिक यहाँ का? मतलब हम अपने मर्जी के मालिक नहीं, तू अपने मर्जी के मालिक। तू हमार सबके मालिक ना है, अपने भतार के मालिक यहाँ बस। का बात तू सब लड़ दिया? का बा? या नहीं, अपने माई के देखा लड़ती हैं। का मौसी ते? हमें मेहरारू खिलाफ हमेशा हम दोनों बहन चाही जौन बतलाई, इनके होत ही बीच में बोले वाली? के होत ही? इनसे पूछो। हम इनकर पतोह न वही। पतोह ना हमार, तू सब ही हो। तू के होत हो, तू बहिन बहिन करे चली है, तो आम नमक पकड़ हम लड़ लेते हैं। ते ही पीछे रहो बताई। हाँ। के होत हो तू लड़े वाली? हमारे मेहरारू काहे ना पेट भरत है? हमारे महतारी जाए जाए, जौन है ओकर कहा, ता पतोहिया ऐसे है, ता पतोहिया ऐसे है। हम दोनों बहन चाही जौन बतलाई, इनके होत हिन बोले वाली? पतोह नवाई। पतोह वाटिन हमहू जानते, हम दोनों बहन बतलात ही कौनो बात, तेन बीच में टुपकत हिन काहे बरे? ते मौसी ढेर की ना बोला कर, हमहू मेहरारू ना लड़े जानित, भले मन से दुए, समझू? तो लड़ते ना का, हम कहते कि तू ना लड़ जाते, नहु तो पूछे के चाही तोहका, काहे बरे होई लागी? हमार मेहरारू काहे पूछे? काहे पूछे? काहे ना पूछबे? दोनों जने से पूछे के चाही ना कि का बतलात हन, काहे बरे तू बोलू हूँ? हाँ। हाँ, दोनों जने से पूछे के चाही। ना पूछब, ओकर चूनी चढ़ाऊ हम। ना पूछब तो हम गिराए के मारब। तुम्हारे मेहरारू छुई के दिखाओ तो, हम बैठे हैं, छुई के दिखावा। पानी पी पी के ना करिए, बताओ तो है, तुम्हारे मेहरारू छुई के दिखावा। झगड़ा शांत करावे आया है कि झगड़ा करवावे आया है? तोरे कहती बोलता है ना, हम भदौरिया से मुँह फाड़ा हम तो है। ए मौसी, आज के बाद तो हमारे महतारी लगे ना बैठे, ठीक है? आज जाबू झगड़ा लगवावे, दुताई करबू चार जने से, जौन है। काहे? भले। एनहू से पूछा ना, काहे बरे भाई ही? भले मन से तर पाहे के मेहरारू वाली गाड़ी बहुत तेज आवत हमका, जान लो। दोनों बहन का हम खेद देब, जौन जाए के भीखा मांगबू रोड पे। हाँ, दोनों बहन का खेद दे, इनका का कहा थी पूजा करे। ओकर नाम पूजा है, ओकर पूजा करबे करे हम। मेहरारू करा हमारा। पूजा, हमरा दोनों बहन पे जब बतलात रहा, तो मन जिन आवा करें बीच में सुने। जी ना आवा करें। हमार बुराई करबू, हम कहा ना आवे ऐसे कहीं। तो ना तू, हम सब बतला तू ना आती रहा। देखू, अपना सबके बाजार गई रहे ना, आइन का कहाथिन, जवन बतलान रहत गए अपना सबके, उ सुनिन ही। कहीं का कहाथिन कि अगऊ हुआ माँ चुराई बुराई बतलान रहू हो, का बतलात रहत गई, ये सड़िए उड़िए के बात होती रही ही। गइन अपने भतार से बताई दिन ही, उनकर भतार कहे से कि दोनों बहन जवन बुराई बतलात हमरे मेहरारू का, उठाओ डंडा, बहियाई दे तो कस जाऊ हुई अपन मांगू खाऊ। जौन चुरा चुरा पैसवा दे रहे हैं, वह हजार 1200-1300 के साड़ी लीन, तबे तो लेती हैं, चुरा चुरा दे रहे हैं, तबे तो लीन ही। तो सब तहार कमी है, बढ़ी यहाँ ना मलकाना दे दे बहिने बेटो पतोहू का, ना तो उनके अख्तियार का रहन कि तई तनी बातें में से जा चुंगलाई बुराई करें। हाँ, तो ये तो और वो जवान हाँ सुन लेथिन, मेहररुए कहा करत ही। हाँ, तो वह तो करबई करी हैं। बढ़ाए रहा, बढ़ाए भोगबू तुही ना अपन। कमाए कमाए देत हैं, अपन खरीदत यहाँ। 1300-1300 के साड़ी खरीदत यहाँ, जौन मन का बाउल ले लेत यहाँ। ओकर छोड़ दे, कह दे, अपने बेटवा के कह दे, दूसर बियाह कइ ले। उ कहा सुना ना कर दिया तहार ना। ना तोहरे कहा सुना करे, ना बेटवा के तोहरे कहा सुने के अपने मन के यहाँ जौन करी हैं, उनका कह दे जाए अपने नैहरे। उनका हियाँ रहे जरूरत नाई ना, बहुत बियाह दूसर कइ लिहू तू। हाँ, सही अटे। इनका ऐसे भगाई दे, तबे सही नहीं आए। ये बहुत बढ़ी जात यहाँ, ना ऐसे चूनी चढ़ी जाइए। जानू, अब यह जौन कहत या, यह करू। एक दाँव समझाए दू, समझ जइहे, ठीक है, ना तो उनका बहियाए दू। बहुत मिलिहैं उन्हें सब मेहरारू। आजकल का मेहरारू हाँ, जवन तनी तनी सुनत हिन, सब भतार के आगे जाए के लिख पढ़ देत हिन, का करबे करबे। समझाओ फर्ज है। वैसे बेटौने है, बढ़ाए बा, देत बा चोराए चोराए, खरीदत यहाँ तो चूली चढ़िन रही है। का बढ़ाए हैं, का चोराए के देत हैं, तोका का ना दीत ही? अब तू ज्यादा मौसी जौन आज हमरे महतारी भरत यहाँ पेच ना, का चाहती हमरे घर में झगड़ा लाग रहा है हमेशा? हाँ? हमार झगड़ा लगा कौन गर्जी है? जौन बात हम उसके बकरी छेड़ी चरावत है, हियाँ आइ कान पारे, यहाँ सुनत, यहाँ जात, यहाँ तोसी बतावत, तू ही बात तू मानत हा। इतनी देर से सुनत है, तुम्हारे महतारी चढ़ावत, यहाँ पर मेहरारू छोड़ दे, ई कह दे, वो कह दे, का भैया है? हाँ? का भई है का? न कौनो कार करे, न भूत करे, पैसा सारी कमाही ले ले माई पूत ऊपर से, कहाँ की एको कमाही तो देता ही नाहीं ना। जे कहे, तू आग लगाम बहुत आगे यहाँ, जौन यहाँ चुड़ैल आए, फूंक दे तो उड़ जाए। ये जौन है, साड़ी धोती खरीदत यहाँ 1400-1500। सुनत ही कब्बे से हम। अब मेहरारू का पैसा हम दे दे, 400-500 रुपये कमाए तो कौन बड़ी बात है? 400-500 ना, 1300-1300 का साड़ी बतावत रहिन ली। 1300-1300 का साड़ी तुहू सबे अपने जमाना में पहने रहे, वो मौसी खरीद के ना, पहले अपन घर गृहस्थी देखब, 1300-1300 का साड़ी पहन के हुआँ टहरब हम। घर गृहस्थी देखत यहाँ। नहीं, जैसे बतावत है। माँ, मैं तो सबके जमाना बीत के, बीत के समझू। माँ, हाँ, मैं आज 40-40 रुपया का हियाँ चाट चाउमीन बना बना, जब खइहैं पिहैं, कहाँ घर दुआर से जिए, तोरे सबके जमाना तो 40-40 रुपया चाट चाउमीन चलती नहीं, खाबू का? हाँ, हमें सबके जमाना में ना चलते, उसको ना खात रहे, तो उनके जमाना में चलते चला, सब बुढ़ाए जमाए रहे, फिर करे मतलब। हाँ। तो कहते कमाता ही, खइहैं ना तो का करे? कमाता तो फिर खियाए रहा, तब का तेल नून सब्जी पैसा मांगे ला, तो अम्मी दे, अम्मी दे। अम्मी दे, अम्मी दे। पैसवा तक कमाए के नहीं लेती हैं कि नहीं? का जानी, अब इन जाने, ओन जाने, तू जाना, जवन कहिए उहे तो जानब। आग लगावा चली आए है तो जौन है, मेहरारू हमार छुड़वावत यहाँ, ए, बड़की। दोनों जनी वैसे है तू। 1400-1500 लिया तो तोहनी गरहो साड़ी खरीदे। 1400-1500 की साड़ी खरीद ले साल भरे में। तो जौन है, तो सबके उहे आँखी चढ़ गया है, नाचत है। हाँ, चला उन्हीं से पूछा कि कैसे बात भई। हाँ, उन्हीं से पूछा। हाँ। रहे तो लड़त रहू। हाँ, लड़त रहे तो पूछे, का बताई हूँ। लठिया थमाए रहे, जब मारत घसर घसर तो जातू सुधर। अरे, उनका एक ठी परत, तो हमारा दू ठी परत। दू ठी परत। ऐसे थोड़ा रंग को मार के नहीं मार जाते। हाँ। तोहार सनो पाए हैं, हाँ? ये जी सोची है कि का करी डराती पाए हैं। आ तू, इनकरे कहे बाबू जिन, बहुत अगलगौनी मौसी आहे। ऐसे घर तोड़ा जात है, ऐसे टूटत घर। तो बढ़ाए है तो और का होए, चारों बुराई होए, बदनामी होए, सुने मनई त कहे है जे। बढ़ाए यहाँ तो का करे, हाँ? ऐसे दूसरे मेहरारू छुड़वा देंगे। छुड़वावे क्यों ना काल बा? आजकल ऐसे मनई गिरस्ती बा, हाँ, संभारा था। अपने बहनी कहती बोलू तू। और का? काहे के ना बोले? गिरस्ती संभारे, अपन घर दुआर देखे, एक पैसा जोगाए तब गिरस्ती बतिया। नाही, इनका पैसा दइ दे, सारा कमाई के आवे, उड़ावे, जमावे, पूछा ना, अगर पूछा, बतला बोला, तो का बरे जाए चुगली कइ दे कि ऐसे तोय महतरिया बहिनिया कहत रही ही। फूल फूल के बेचारी रोवत रहे, फूल फूल के, ऐसे मुँह से गुब्बारा होइ गया, फूल फूल के रोवत रही, सतावत रही ही। दोनों जनी जितना सतावत गया ना, हमका पता है। सतौती ना यही, अगर ऐसे आग लगावत है तो काली गिरा के मारबो करत दूनो। गिरा के मारबो करत। हाँ, जा। गिरा के मारो। हाँ, देखा मारी थी कि मार खाए होबू ना, हाँ, ऐसे आगे झूठ ऐसे चुगली हमेशा हर एक बात में कर दे, उसके बाद लेके चलबे मारब तहाई। बतावत ही है। जात ही देखा। हाँ, कमजोरे समझ के न का दी सोचे बहिनिया कमजोर बेटे हमार, तन मरिहे गिरा के, हम दुई बहिनी दोनों जनी गिरा के मारब उनका। दोनों जनी गिरा के मारब, देखा। बतावत ही है। अरे मेहरारू मारे आए हैं। चैनल को सब्सक्राइब करें, वीडियो को लाइक करें और दोस्तों में शेयर करें। जय हिंद।